बैठी अगोरित है, कहाँ गएन कुल मिली, एक्को जनी दिखाई नाहीं परतीन। काव कही, जैसे संझा होत है, वैसे हमरे पितकोपा चढ़त है। काव हुआ अम्मा, काव बरबरात हियो? आइ गयो भगवती गाड़ू, आइ गयो। एक बात बताइ दिहन तुहे अगनु, हमरे मुँहे लाग्यो ना। अरे अम्मा, का होइ गवा? अबहीं कौनो तोरे बुकवा उकवा नाहीं लगाइन का? भगवती गाड़ू नहीं कहे, तुहू उखर परो और वो सब उखर परे। तोहरे जाति सब कपारे चढ़ी है, इनका बताइ दित हंगनु तुहे। अगर हमार चलत ना, तो एक एक जन का सोच कइ देत हम। अतना जून होइगा, एको जन का पता नाहीं है कि ले आई केहू बुकवा सुकवा लगाइ दे। ई बताओ, अतना जाड़ होए लागत है, संझा जैसे हुए तैसे हम कांपे लगबै, लेकिन ई नाहीं कि लाव लगाइ दी जून बेर से, अबहीं के देखाए नाहीं परिन है। अरे अम्मा, जब तीन तीन जनी हईं, तो केहू तो खाली होइहैं, केहू वही में से चली आवे लगाइ दे बुकवा सुकवा। जो ज्यादा देर के लेके अइहैं, तो हम बुकवा सुकवा कुछ ना लगवइबै, ले जइहैं अपने में मूड़े छोप लेहैं सब है। आह, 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 वैसे हमरे इतना जोर सर्दी धरे है, जब संझैने हमरे बुकवा लगइहैं, तो और हम मरे लगबै। अरे अम्मा, तुहू कम नाई हो, अतना जोर सर्दी पकड़े है, नाक बहत है, लेकिन बुकवा केतना बड़ा शौक चढ़ा है तोहरे। आई गयो तू, आई गयो हमें टेढ़ बोले। एक तो हमरे रिस वैसे लाग है अंगनू, चुपचाप ऐसे निकल लो ना तो फिर ठीक ना खाई। अरे जाइत है अम्मा, जाइत है, हमहू बहुत काम है, जाइत है हम होलिका के तैयारी करे कि तोहरे मुँहे लगबे हम खड़ा होइके। मोटकी, अरे हे मोटकी, कहाँ मर गयू रे? का हुआ अम्मा, का हुआ? का हुआ बूढ़ा, का मार गोहार मचाए डारत हियो? ई बताओ, अबे जून नाहीं भय बुकवा उकवा लगावे कहिया? अरे अम्मा पीसत तो रहन, उहे बुकवा पीसत रहन, मार गोहार मचाए हियो। अरे मोटकनो, आधी रात में तू बुकवा पिसबो तो हमरे कौनी जूनी लगइबो तू? अरे अम्मा, अबे 4 तो बजत है, तू यही जूनिया रात होई गवा, यह बार बार बैठ के लगाए रहा, कोनो काम धंधा तो तुहे है नहीं। अगर पीस भय वो मोटकनो, तो ले आओ लगाए दियो हमरे। हाँ, लेके आई थे बूढ़ा। बुढ़ाई गई ने बुढ़ंचा, अब बुकवा कितना बड़ी शौक चढ़ी है इनके। यह मना कहा थे बहिनी कि ये बुकवा में है चार पांच ठो मिर्चा पीस दे और बूढ़ा के दे लगाए और यही मोहरवा भरे पे है नाचे गन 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 गन। और बहिनी हम खूब मजा ले आई। अरे मोटकाओ, अबहीं गयो नहीं? जाए तो है बूढ़ा, फाट परी का? कहे सुने बहिनी, हमरे तीन तीन पतुहे हईन, लेकिन एक्को कामगीर नाहीं कि एक्को कामगीर हुए। और वही सब यही मेर हईन कि नाहीं कि कौनो लाव काम है हमें तो टेम से कइ लेई। जब तक चार गारी और चार बात नाहीं सुन लेते, तब तक वही सब कइ नाहीं सकते कौनो काम। आई गयो मोटको, आई गयो। ई बताओ पहले तू हमसे कि वही दोनों जनी काव करत हिन? अरे हम का जानी कि वही दोनों जनी काव करत हिन, गोहरा न पौती तू। काव बताई बहिनी, उनके दोनों का नाव सुन के ना हमार दिए भर जाती दिए। देवरान हुए कि असिल दुश्मन हुए, भतार काटिन। लियो बुकौआ पकड़ो, जाई हम चटाई ले आई, चटाई। का हुए चटाई रे मोटकी, का हुए बताओ? के बाहर बैठ के बुकौआ लगवाइबा बूढ़ा, आय? बताओ के बाहर बैठ के लगवाइबा? हमरे खोपड़ैया बैठ के लगवाइबा कि वही खटैचवा पइहाँ? हाँ, नाई तो बुढ़ंचा। ए मोटकी हे, अब लौटि आओ रे, हमें नाई जरूरत है चटाई खटाई के। ए गोड़वा लटकाए हैं, लगाए दियो गोड़वा में यहाँ, और कहूँ ना लगवाइबे। अतः टेम वैसे होई गवा है, रात होत है मजे मजे, हमरे सर्दी जुकाम धरे है। ठीक है बुढ़ंचा, जहाँ तू कहो वहीं हम लगाए देबे, तू खुश रहो बस, वह बहुत है। लाओ अम्मा लाओ, गोड़वा में लगाए देई। अरे मोटकी पौलिया में पहले लगावे शुरू किहो रे, बहुत पिरात है पौलिया हमार। लाओ अम्मा लाओ, नीक के मीज देता है गोड़वा। अरे मोटकी, झिनकी चमेलिया का करथिन रे? हम का जानी अम्मा कि वे दोनों जनी का करथिन, है नाई तो। और जब जानत हियो अम्मा कि हमसे उनसे दोनों जन से पटत नाई है, तो का हमसे खुद खुद तू पूछत हियो? अरे तो का उन्हें दोनों जन का नाई जाना चाही कि आवे वो दोनों जनी मीज साफ दिया हमार देहिया? तो बलाए ले बूढ़ा, हमसे का करे पूछत हियो, हमें का करे सुनावत हियो? तोरे मुँह नाई है, गोहराए लियो। झिनकी, अरे ए झिनकी, चमेलिया, ए चमेलिया। अरे बुढ़ंचा, हम आए हैं तो हमें तो सही से मीजे दियो, सुतारे बैठी रहो। चमेलिया, ए चमेलिया, झिनकी, कहाँ गयू रे, कहाँ मर गयू दोनों जनी? राम दे कहित है भैया बहिनी लोग, ये बुढ़ंचिया के मुँह नाई पिरात है, चिल्लाए चिल्लाए के अपन नटई फारे डारत ही। है जा बुढ़ंचा नहीं के चिल्लातू नाई। का हुआ अम्मा, का चिल्लात हियो? आई गयू, और कहाँ है वो छुलाछन, कहाँ है? कवन छुलाछन कवन, बताओ अम्मा। देखत ही तू दोनों जनी, देखत ही कब से लिहा बुकवा बेचारी हमार गोड़ मीजत ही, और तू दोनों जनी वही भीतरी में यहाँ हली, पता नहीं का करत हियो। हे चमेली जिज्जी हे, हमें तो लागत है कि बड़की जिज्जी बूढ़ा कहिया खूब पट्टी पढ़ाइन हुए, तब्बे तो बूढ़ा अंगार बोलत ही। अरे चुपाई मारे झिनकी, त्योहारे के दिन है, चलो तनिका भर हमहू सब बूढ़ा कहिया मीज खून देन जाए। तू सही कहते चमेली जिज्जी, चलो बूढ़ा के मीज ऊन देन जाए। लाओ अम्मा लाओ, हम हथवा में यहाँ लगाई दे तोहरे। हाँ अम्मा हाँ, लो एक गोड़वा दियो, हमहू लगाई दी गोड़वा में यहाँ। रहा दियो, रहा दियो, बहुत देर से मोटकी मीजत ही, अब नाई जरूरत है मीजे कहिया। तू सबे कुल जुहायो है ही होलके उमड़ावे खातिर। हाँ अम्मा हाँ, हम सब कुल जुहाए हैं। हाँ तब ठीक है, और एक लोटा जल लिहा जायो, होलका माई के यहाँ चढ़ाए दियो। अब हाँ तू सबे देखत जायो, नहीं तो तब की दाईं निहायत ले जाए, कुल भिटौरवा वही होलकवा में जराए दिए। और तू सबे रखावत जायो भिटौर उटौर लकड़ी उकड़ी सब, जानी कि नाई? अरे सुनत हू रे मोटकी कि बयार बहत है। सुनित तो है बूढ़ा, का बहिर हैं? होलिका जरावे वाले सब निकल चुके होइहैं। अरे बहिनी, पिछले दाईं ये सब हमार दुई भिटहुर जराए दिहिन ना होलिका मइहाँ। जाइत है बहिनी, अपने ये भिटौरा में लुकाए के बैठ जाबे, तब देखित है कि अबकी के कंडे निकारत है, के केतनी बड़ी हिम्मत है। और लाहन बहिनी, यह टोकरी, यह टोकरी जाइत है ओढ़ के बैठ जाबे, यानी कि वो देख ना पावे हम्मे। और बहिनी जब बैठिन हैं, चाहे एक ठो फगुआ गइबे। होलिया में उड़ेला गुलाल की डाला रंग केसरिया, हाँ होलिया में उड़ेला गुलाल की डाला रंग केसरिया, डाला रे केसरिया, डाला रे मुसाफिर, डाला रे केसरिया, डाला रे मुसाफिर, चुनर पे डाला रे निशान की डाला रंग केसरिया, होलिया में उड़ेला गुलाल की डाला रंग केसरिया। का बताई बहिनी, बड़ी आलस लागत है हमरे हे बैठे बैठे, बड़ी जोर से ओंघई लागत है। एक तो आज पूरे दिना महिया सोइबो नाई किहन, हमार मन कहत है लाओ ये टोकरिया ओढ़ के और हम सोए जाई। अबे केहू अउतो नाई है और केहू आए कंडिया चोरावे तब तो हम जागिन जाबे। और हाँ भैया बहिनी लोग, अगर हम सोए जाबे तो हमें जगाए दिहो। और हाँ, एक काम और किहो, अगर हमरे चैनल का सब्सक्राइब ना किया हुए तो सब्सक्राइब कर दिहो और हमार वीडियो जरूर देखियो। और हाँ भैया बहिनी लोग, और ये वीडियो हमार सबके लगे भेजा करो, अपने नानी के लगे, मौसी के लगे, भाभी के लगे, भैया के लगे, जौन इससे सब देखे का हमार वीडियो। बड़ी जोर ओंघई लागे, तनी भर जाई यही भिटौरा महिया वो लेके सोए जाई थे हम। अरे सुखवा सार, काउ देखत हो रे एहलंग ओहलंग? चलो धरा जा मुड़वा पे लेके भाग चला जा भिटौरवा। अरे भैया कुछु नाई देखित, चलो उठा लीन जा, चला जाए अब। चलो अंगनू भैया लगाओ जोर। हाँ सुखवा, ले चल, ले चल, ना तो जो कहूँ मुहरा निकल गवा तो होलिकवा जरावे में देर हो जाई। अरे भैया अंगनू, होलिकवा जराओ, मुहूर्त होई गवा है। बोलो होलिका महारानी की जय। होलिका माई की जय हो। जय हो, जय हो। अरे झिनकी, बड़की जिज्जी नाई देखातिन है, कहाँ गईन? अरे बहिनी, हमसे कहिन ना कि ढरकौनवा लेके चलो, और अब्बे हम आइत है, पता नहीं कहाँ अपना चली गईन। अरे बहिनी, हमहू से तो कहिन ना कि तू सब चलो, होलिकवा जलत है, हमहू आइत है अब्बे। काव कही बहिनी, पता नहीं कहाँ चली गईन, वो जूटे गुलुप हो जात ही, का जनी कहाँ चली गईन। अरे माई हो माई, अरे मोर माई हो माई, अरे मोर दादा रे दादा, अरे मोर बपई रे बपई, हम्मे फूंक दीन, अरे दादा हो बचा लियो हम्मे केहू। हाँ? अरे झिनकी, बड़की जिज्जी तो भिटौरा में बैठी हैं। अरे नाई चमेली जिज्जी, बड़की जिज्जी भिटौरा में नाई, होलिकवा में बैठी हैं। अरे झिनकी चमेलिया गोहर लागो हो, हम्मे सब जिंदे फूंक दीन। केहू बचाओ दादा, हम्मे केहू बचाओ। अरे हमरे चिंकिया बप्पा बचाओ, हम्मे बचाओ जल्दी से। अरे मोटकनौ, तोहे होलिका बुआ बने के कौन जरूरत रहा? जौन होलिका में हल्के बैठ गयू, मरो मोटकनौ, हम ना बचाए बचाए तुहे।